आ करेन उहे बुलबुली, हम कहेन त तुअर मुअर करबिए। गोड़ो चला, हाथो चला। और महतारी बिटियो दोनों जनी फिर छोड़ेन ना, हम कहेन लिया तू लतना मुकनाब। जब बदनाम है तो बदनाम ही रहब। थोर जियरा नाय जा रहे हैं। झुमका झुलनिया दीहा दीहा करधनिया में नगिनिया के ना। झुमका झुलनिया दीहा दीहा करधनिया में नगिनिया के ना। दिलवा दीहा ना ये राजा सौतिनिया के ना। दीहा माला मलिया चाहे, दीहा माला मलिया चाहे, दीहा पायजनिया वही कुलछिनिया के ना। दिलवा दीहा ना ये राजा सौतिनिया के ना। दिलवा दीहा ना ये राजा सौतिनिया के ना। हाँ? अरे जिज्जी, बहुत बढ़िया कढ़ाई है यू। आओ दखिनहा, आओ, आओ बैठा। हाँ जिज्जी, बैठत तो है ही है, बैठाई ना उबे करन है। और जौन कहत यहाँ ना घमा, घमा फुरे बड़की जिज्जी, बहुत तेज होती बा, जैसे लागत है एकदम कपरवा गनगन गनगन नाचत बाए। अरे बहिनी, निचवा काहे बैठ गए? तू नहीं खटियो बैठा, के हियाँ बाए। अरे ठीक है जिज्जी, अब केहू आवे जाए तो फिर उठे के पड़े। और देखत यहाँ कहूँ बयरियो ना ढुरकती बा कि कहूँ ढुरक जाए। अरे बहिनी, उहे दिने आई बा अब। हाँ, सुबेरे जौन है खाद बनावत बज जात है 10-11, फिर हुआँ से चौवा, दू ठी चौवा राखे है, वहू करा। मनई दुपहरे के छुट्टी पावत है, खेते आवे, जौन है केतनी देर करे, केतनी देर ना करे, ऐसा ही तो कौनो टहल वहल ना सरियात बाए, बस इहे लत्ती मुक्की लागे बाए। अरे तो जिज्जी का करबू, जे मरत रहा उ मरत रहा, जे जौन है बैठा रहा ओका केहू कहवइये नहीं ना। एक जनी हमार बूढ़ा हईन, वो हमहिन के पावे तो जौन है घर में हलाए रहे, बहरी दंजुआए रहे, देवराना हईन वे कुछ करबे ना करती और ना उनका कहइन जाए। हम कही दी तो अब सब जने हमसे लड़े ठाड़ होइहैं, कहिहैं रहे दियो तोहू छोड़ दियो। अब का करी जिज्जी? अब देख से परत है, जौन मनई बुए बैठाए बाय, ओका न जो बटुअरे तो का खाए माटी मकोरे बैठ के? नाही, नाही बहिनी, ई तो बतिया है ये वे। वैसे काव करते रहो खेतवा में? अरे जिज्जी, उहे अरसिया रहा है जौन है, काटे बिना एकदम वही रवाए के वही ऊपर जाती बाटे, और हमरे अलावा केहू ओका देखे नाही है कि हाँ चार पेड़ में लाव काट ली, तो हम कहेन लाव काट ली, नाही तो जौन पौआ पसर मिलबे हुए वो न मिले। अबहीं थोड़ेक देर भवा आयन, मारे घाम लाग, हुआँ से भाग खड़ी भएन, काव करी जिज्जी, खट नाही पाई तब एकदम से। हमहू बहिनी चार पेड़ चना रहा है, देखे रहू ना, जौन एक कोहा बोए रहे ने, वही जौन है सब केतना तो ओखार पोखार ले गए सब चोराई चोराई के। अब जौन बचा बा, उहे हमहू कहेन लाव काट ले आई, नहीं तो झर झुर जाए तो यक्को न मिले। दशा बहुत खराब ही बा हियाँ का। टोला मोहल्ला वाले ऐसा है ना कि काव पावे काव जौन है ओखार ले जाए, नोच घसवट ले जाए दूसरे महा के। बतावा, हियाँ मनई करत करत मरि जाए, जो चोरावे वाले के कौनो है नाही। अच्छा जिज्जी, एक ठी बात हम सुनेन है, का ई बतिया सही आए? कवन बात हो दखिनहा, बतावा। अरे जिज्जी, इहे सुनेन है कि तोहरे घरा कल यहाँ बहुत लड़ाई झगड़ा भय है और तोहरे बूढ़ा जौन है घर वरा छोड़ के जात रही ही, कहत रही कि अब्बे हम जाइत हन, बही बिलाई जाबे, वही तलवा में बूड़ जाबे। ये भाई सुनेन है दूसरे से, और माफ करी जिज्जी अगर हम कुछ गलत सुनी हुई तो। नाही, नाही, सही सुने है दखिनहा, सही है आटे। काल जौन है आतंक मचाई रही ही घरे मा, माई बेटियों मिल के। अब जौन है का करी, कुछ कहत ना रहे तो। जब ऐसे तांडव मचाई रही है तो मनई सुने सुनाए है ये। काव भय रहा जिज्जी? अब बहिनी भवा इहे रहा हा कि ये काव करत हिन माई बेटियो, कछरी में दूध हम धरी थी कि होइ जाए जौन है लाल के जौन है दही वही जमाई दी, एक आध किलो घी बटुर जाए। हैं? चिंटू रहत हिन बहिरे, हम कहेन जौन है दई देबो नहु का अपन लेहे जइहें। और घरहू अपन पूजे पाजे का नाही बाटे, वैसे खाए पिए के मनई जौन है अब दाल वाल बनाओ तो ओकरे ऊपर नीक लागत है घी खाई लिए। गर्मी के मौसम में जौन है ये सब तो खाना हुआ है, नहीं तो पेट भरे आवत है नोनी मिर्चा से। तो वह हम धई दी थी, तो इनके सबके रोज यह नियम बाटे कि दूध निकार के पी लेंगे माई बिटियो, और ओकरे बाद ओमा पानी भर के धई देंगे। तब बतावा वो दूध कहाँ से लाल हुए और कहाँ से ओमा घी माठा निकरे। तो हमरे शक रहा है कइयो दिन ऐसे, हम सोचेन कि का होइ जात है दुधवा, कैसे एतना पातर, हम एको पनियो नाई डाई। तो एक दिन हम कहेन आज तो हम देख के रहबे, आज हम देखी, तो परखी लागेन हम। तो देखेन बूढ़ा जौन है नंद, मतलब नंद बूढ़ा दुनो जनी गइन कचहरी के लगे, और हमका जानिन कि चली गए हैं खेते। गइन, एक गिलास दूध वही लिहिन नंदा महारानी, और एक गिलास अपना निकारिन, और ओकरे बाद वही दुइ गिलास पानी ढकोल दिहिन। तो मुड़वा से उठा और गड़वा पे जाए भूतान। लिहन गियर में दुनो जनी का। हम कहेन, "तू ही काव करती यहाँ?" तो बस वही उतने में जौन है दुनो जनी एकदम हक बक रहि गइन। तब कहती हैं कि अरे बहुत खाए के मन कहत रहा दूध, तो हम कहेन कि लाओ निकार ली। तो हम कहेन चला निकारू तो निकारू, तो हमें पानी भरे कौन जरूरत रहा है? हैं? अब फिर थोर बहुत रोज तो लेते है, ई तो है ना कि हम कुल दूधवा धई दीत है ना। तोहरे सब के जौन है घात लागत है तो छोड़ती नहीं, अब बदनाम हुए मटका देबी। तो नंद रानी कहिन, कहती हैं कि जौन है तोर कमाई खाई थेन, तोर कमाई खाई पी थेन, अपने महतारी कमाई हम खाई थेन, तहार भैंस थोरो हुए। ओकरे बाद जब कहिन कि तुअर तुअर करिन, ओकरे बाद हमरे लाग गइस बहुत कस के। पकड़न उहे बुलबुली, हम कहेन त तुअर मुअर करबिए, हैं? आपन घर छोड़ के आए के हमार घर के सत्यानाशी करत हइस। तो ओकरे बाद बूढ़ा आइन हमार इहे जूरा पकड़िन, कहिन छोड़ दू हमरे बिटिया का, मारत यहो जौन। हम कहेन मारेन तो ना, खाली पकड़बे करे हेन। और कहत ही तो ओकरे बाद जौन है हमरे नंद घात पाइन तो एक हूँचा हमें दीन यही पीठी में। ओकरे बाद हमहू फिर गोड़ो चला, हाथो चला। और महतारी बिटियो दुनो जनी फिर छोड़े ना, हम कहेन लिया तू लतना मुकनाब, जब बदनाम है तो बदनाम ही रहब, ठीक है? और ना करब तबो बदनाम करबू कि मारिन, तेसे अच्छा मार के हम बदनाम हुई। दिहन दुनो जनी के बल भय रोत फेंकत रही। ओकरे बाद जौन है हमहू फिर पेखन बनाए रहे, हमहू रोए लागेन। हम कहेन नहीं तो बेचार मनई बटोरी हैं तो कहिहैं कि का होई गवा, मारे हैं, तो ही मारे फिर हमहू जौन है चोट वोट लगाए लिए हमहू। ओकरे बाद जौन है तो कहिन कि जाइत हन बही बिलाई जाब, ये सब बाटे बहिनी। और का बतावा, घर का दशा बहुत खराब ही बाए। चार मनई से कहा मजे लइहैं, यही से हम कुछ कही तो हित नाई। आहि रे मोरी बहिनी, यस तहार नंदिया बुढ़िया बाए। भागा, यसे से नंद सास हमार हुई ना, चूल्हा में झोंक दी, ठाढ़े बरी जाए। जाए द जिज्जी, छोड़ा, काव कहबू? काव बताई बहिनी, थोर जियरा नाय जा रहे हैं, जानत हो? के हाल हम कैसे कही, कुछ कहत सुनत नाय बनत, बस जैसे बीते वैसे बितावे के बा, और कुछ केहू से कहे लायक नाय ना। आजकल के जमाना बहुत खराब बा।